आजू जनकपुर में मड़वा बड़ सुहावन लागे, आजू जनकपुर में मड़वा बड़ सुहावन लागे। सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे, सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे। जिज्जी, बहुत बढ़िया गाना गायू तू तो। अरे चलो तैयार हो, तो ऐसे बैठी हो वहीं तक। बड़े जने, हम कलिए चना और चाउर भुजवा के धइले, सतुआ पिसा के धइले। अब गुप्ता जी यहाँ से खाली 1 किलो भेली मंगाई ले बस, बाकी कुल तैयारी हमार है, गठरी मुठरी बनी के हम रतिये के धयन। ऐसा रहे तो भेली उली ना धरो यार, इनके गुप्ता यहाँ राखे खिसरात है। भेली उली ना धरो, बतासा ले लीन जाए, उ ठीक है, समझियो? और नून पीस लियो तीत के, देखियो लहसुन ना पीसियो, नहीं गन्ना लगी संजावे रे माँ। बढ़िया नून पीस लियो, हो सके तो सूखे पीसियो झुकुर मरचा से, तो ने कई दिन चले। पता नहीं कान काहे ना दखिनहा, हमार खपर दत्ता भूजा चबाए के बहुत मन करत है। मना कहा था चना और चाउर हुए धोए कहिया भुजिया, और खपर दत्ता भूज जाए, लहसुन, मिर्चा, धनिया के चटनी हुए, और उहे चबाए के बड़ी मन करत है। जिज्जी, जब जुखमवा बुखरवा पकड़त है ना, तो ऐसे कुछ चटक मटक खाए के बहुत मन करत है। आज हमार पकौड़ी खाए के बहुत मन करत रहा, गोभी कहिया। भगवान जाने जिज्जी। तब मंगाए खायू कि बनाए खायू? नहीं हमार जिज्जी, गए रहा कलुआ लेके आए रहा पाँच पकौड़ी गनी के। तब बूढ़ा देखिस तो लुकवाए लिहिस, तो लेके आए हमें दी जिज्जी, तीन ठो हम खाए लियन, एक ठो कलुआ दे दियन, एक ठो सलोनी के दे दियन। अब इहे तो नाई निक लाग, या तो चर्चा न करतिउ, और या तो भाई मंगाई दिए होतिउ। बड़े जने, तू तो रोज शिव कुमार यहाँ बैठे खात हो, चाय समोसा चापत हो। हमार बहिनी कहियो एक ठो फुटा बतासा नहीं लौते कि हाँ ले आवे कि मने मटकौ है, उनहु की जीभ है कि नाई है, बस ये अपने जीभ छौंक लेत है बहिरे। अब बात ई है कि हम दुई ठो खा ली त हमार काम चल जात है। अब तुहें खातिर लाओ को तो पूरा करहियो का घनवे ले आई, तब चाहे तुहें कुछ जान पड़े। अब देखत हो बहिन, यही से गुस्सा लागत है, चार गारी दे दिया तो बहे कहिए कि चार गारी अन्ना से दे दीहिन। देखत हो बहिन, यही के नाते मेहरारून का मर्द के सामने नाई खाना खाए चाही, काहे से वो निहरी है कि एक थरिया खाई ली। अरे नाई, तू एक थरिया खाओ, चार थरिया खाओ, का करे के, जुआ तू ही खाए। हाँ, वैसे एक बात है, खपर दत्ता के नाव लियो यार, भूज देती, चबाए लेन जात, तब चला जात तो मजा आवत। अब चलो वहीं चबायो, दखिनहा धरे हैं, जाना हमें भूजा भरब नहीं। भाई, तोहरे सबके संभर नाई हुआ थे का? नाई जिज्जी, हमार तैयारी है, बस ये आए हैं बड़की जिज्जी बतावे। का बड़े जने, तू नाई चलबो राम बियाह देखे? अरे ललका, तू चलो, हम ना चली, कहाँ हो सकत है? तो चलो बड़े जने, हमहू तू राम पैनी नहावा जाई, सरजू जी मा नहावा जाई, कूदी कूदी के। मान लिया के परी ललकी, मान लिया के परी, ते बड़ी बेशरम होई गए है। आ जाओ हमार जिज्जी, वहाँ के देखा था कि जेठवा नहा था कि भैया नहीं नहाए चाही, भैया नहाती तो जेठवा नहीं नहाए चाही। वही पता नहीं कान के कर जेठ भैया रहा था, दुल्हन रहा थी, पतोहिया रहा थी, सब नहा थी अपन। लेकिन एक बात है जिज्जी, पिछले दइया हम गए रहन सरजू जी मा नहाए ना, दइया रख पुतवे हम ही ताके हमारी जिज्जी। भतार काटौ नहीं के, जब तू पातर के साड़ी पहिर के नहाबई, तो तुही के ना तकिहैं, तो केका तकिहैं? अब जिज्जी गलहू साड़ी पहिर के नहाओ ना, तो उ भीजे के बदिया और गलहू होई जात है। तो यही मारा हम सोचन कि अब की हम हल्लुक साड़ी पहिर के नहाब। अच्छा हे बड़की जिज्जी, चलो चला जाए। अरे ललका जिज्जी, हे इतना बड़ा ई का धरा है? आय, ई तो कोनो बाजा लागत है, जैसे सरंगी वरंगी रहत है बजावे वाला, वैसे हुए कि हम जान धई के भुलाई गया है। का हो, तोहरे सब यहाँ का करत हो, हैं? हैं? ये लता मंगेशकर चौक पर का कर रही हो भाई? ऐसे चलबू आगे कि यहीं रहबू? अरे बड़े जने, ऐसे चला आवा के हमरे सब के लाओ तनी घूमा टहरा जाए। तू बैठी रहो बड़की जिज्जी, थकी गई, लेट गई जाए के। लेकिन बड़े जने हही के सरंगी उरंगी धई के भुलाई गया है। धई के के भुलाई जाई? अत्ता बड़ा के लइके जाई हर बार? अरे बनवाई से सरकार अयोध्या जी मा सब डेवलप हो रहा है, बढ़िया बढ़िया चीज देखे के पइबो, ई सब नवा बन रहा है। ई लता मंगेशकर चौक बनवाई गया है, जैसे घुसो अयोध्या जी मा पहले में परत है, समझियो? और बहुत कुछ अभी देखे के पइबो, सड़क वड़क सब चौड़ा हो रहा है, अब मजा आई। पहले हनुमानगढ़ी भीड़ हो जाए, सारा कच्ची कच्चा वहीं रहे, अब बिल्कुल देखो चौड़ा होन जात बा। अच्छा बड़े जने, अच्छा। चलो दखिनहा, चलो चला जाए, नहीं कहूँ हेराई जाओ जे इतने भीड़ी भाड़ी। अरे यार ललका जिज्जी, ई तोरे मुड़वा के लगा देखो, इतना बड़ा टीवी लाग है, ई के लायक लगाई दीस? भाई कच्चा ना करो, ऐसे एक चीज तोहरे सब देखबो पूछबो ना, तो हमार तो पिराए लगी मूड़। ये सब एलईडी टीवी लगावा जा रहा है, सब विज्ञापन, प्रचार, हेन तेन, सारी सूचना अयोध्या का सब जगह जगह पर मिले क है। बताई तो है, सब नवा हो रहा है। चलबो ऐसे? अरे बड़े जने, अब नाई जाना जात, कुल आधुनिक होई गए, तब हम का करी? चलो जीजी चलो, ऐसा राम बियाह देखा जाए। अरे बड़की जीजी, बहुत बढ़िया राम बियाह लागत बाटे। यही के नाते तो कहत रहन, चलो देखियो, देखियो कितना धूम धड़क्का से नहावा धोवा गए, पूजा चढ़ाई लिया गए। अरे हमहू फुलगेनवा ट्रैक्टर में गोह कहिया और राम पैड़िया में कूदा के झम से थी। कलुआ देख, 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 पहले यार देख, बियाह हुअत है। अरे भाई देखो, तोहरे सब यहूँ न पंचायत करो, चुपाई मारे जौन देखे आओ तौन देखो, ओकर आनंद लियो। अब ई कवन बात हुए नेता कहिया? अरे जवन जानो तो रहे लागे पूछ के इकट्ठा किया करो। अब थोड़ी ना कुल धइलो बिना जाने, तब बाद में पूछो कि तब हऊ का रहा, तब हऊ का रहा। मम्मी कहत रहन नेता कना लइके चलो। अरे बक धई जरा पुता, नेतवा आ है ना, तो जान लो रुको, जौन खर्चा पानी तो उहै आपन करत है। लइ गया पकौड़ी उकौड़ी खवाइस अबहीं, चाय वाय पियाइस। ललका काकी तो तीन पकौड़ी खवाइस, हमरा सारी एक्के ठो खवाइस। चुप रहो जाने, ललका के नाते उहो खाए पाई गयो, नहीं तो उहो न पौते।